पांड़े, अरे अमावस में लुक्खई नाई जगावे के चाही भाई। अमावस बरस बरस का त्योहार है, यह दिने सब मनई आपन धन दौलत माता लक्ष्मी का जगावत है, विद्या कौनो सीखे रहत है तवन जगावत है, सर सामान जगावत है। अब तू लुक्खई जगावे में बाझ गवा, हद भन। समझावा, तोहरे समझ में आवत नाई। नाई, नाई काका, तू समझा नाई। जब ये लुक्खई जगइहैं, तब तो इनके मलकिन का बेलना चिमचा जगावे के मौका मिली। जान पौतै नाई हौ, जैसा ये मौकवा दिहिन हुआ तब तो फूट फाट है, तो उहौ तो हरबा हथियार जागे काम रहत है अमावस के रोज। कुछ नाई जगावत सोआवत रहन, ठीक है? बिना मतलब के घाव पर नून न छिड़के तू, पहले काका का बताई दिया है। अबहीं कैसे घाव पर नून छिड़क जाई? तनिका पहले नीक के घउआ तो सही कर दियो तू। यहाँ आओ, यहाँ। यस मन फैला तोहार वाली हो चुकी है, अब हाथ न लगाए। आज बरस बरस के दिने ना, अब बात बगत जाए, चाहे सारे हमें जियल हो जाए, लेकिन आज हम कुछ न छोड़ब। आज मर्दई जाग जाई, हमारे का बताई जाई था। अरे मन फैला, यक्का दुई बेलना में जाग जात है। आज के दिने ढेर नाई बेलना वेलना से मारे के चाही। अब अड़बंगिया लाग जाई तो तोहार अमावस खराब हो जाई, अस्पताल के मुँह देखे के पड़ी। जानियो, जगाओ गाँव यक्का ठु काफी रहत है। नाई, नाई, मन फैला एकदम सही बात कहत बाटे पलई काका। एक ठो खाली पुरहरे लाग गए तो जान लो हरबा हथियार जाग गए। समझियो? कुछ मामला न हुए तो यक्का ठो मार के बस संतोष कर लियो। ना, जगावे खत्ती नाई मारित है काका, नीक के इस्तेमाल करे खत्ती मारित है। यह जवन है पटाखा और फुलझड़ी हेरत रहे चौराहे पर यहाँ। आज इनके ऊपर विशेष सर्विलांस हम लगाए रहन, कल से इनके हरकत का हम नोटिस करत रहन, ठीक है? अरे तो वमहन कौन गलत बात होइगा मन फैला? जैसा दिवाली हुआ, सभै फुलझड़ी, पटाखा, गोला, बम, ई सब सभै लायक दगावत है। कौनो नई बात थोड़ा हो, यक्का खत्ती काहे ना धुने बहाए देत बाटी तू। पलई काका, अब रहाई दियो, जान जान के भाटा न भूजब। या लड़िकवन वाला पटाखा फुलझड़ी नाई हेरत रहे हुई, या पाड़े हुए, पाड़े नहीं चीन्हा ढंग से। मर काहे काका, तू बौरान औरान तो नाई आवत बने के, मने तोरे घर में हम कूदा रहन, काहे जबरदस्ती मरुआ डरबे हम बिना मतलब के? कुछु नाई पटाखा फुलझड़ी हम हेरत रहन, थोड़े सा हंसी मस्खरी सभै करत है, हमहू नाई करे के हक है, आय? हमारा भाई उम्र बुढ़ान थोड़ा हन। हाँ, उहै जवानी झारे खत्ती त बेलना उठाए है ना आज। ई रोग तोहार आज हम झार के निकाल दिया, चिंता न करो बिल्कुल। खाली चल के इज्जत से मोहारे बैठो। अगर मोहारे पर से तू हाल गयो, तब का बताई जाई था पाड़े, तोहार हम दुर्गत के डारा बाजे के रोज। नहीं, नहीं, मन फैला बच्चा, तका मुँह जो एक बेलना इनके मार देते करीने से कायदे साध के, तो इनके बोलतिया बंद हो जात। अब जब बोलब कम कर देते तो आधा ढेर फायदा में हो जाबो तू। बोलिए अखिए तो सारा समस्या के जड़ है। अरे छोड़ दे मर, काहे भैया मरुआ डरबे हो पाड़े कहिया, गाँव के रिश्तेदार हुए, यह में नाई केहू साथे अति करे के चाही। शांत रहो थोड़ा जतन का, बस रहा दो मन फैला, जैसे अमावस के रोज हुए, अब धर दे हरबा हथियार। जाग के फिर कहियो आपन मनसा पूर कर लियो, बात जिकिर होई गए, तेका हंसी मस्खरी सभै करत है, यऊ कर लिहिन होई। वीडियो समाप्त हो चुका है। सभी दर्शकों को हमारी टीम की तरफ से दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। हाँ भैया, गिद्धौधर पांड़े की तरफ से दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। खूब प्रेम से मनाओ, खूब पटाखा फुलझड़ी जौन मन कहे तौन दगाओ जलाओ। बस ये थोड़ा सावधान रहो, सावधानी से न करबो तो चोट चपेट भी लाग सकत है। बाकी दीपावली को खूब प्रेम से मनाओ। माता लक्ष्मी, गणेश जी आपके ऊपर धन के वर्षा करें, सुख समृद्धि से परिपूर्ण करें। हाँ भैया, दीपावली पर अपना धन, दौलत, सुख, समृद्धि, मान, मर्यादा, हर चीज को जगाएं, उसमें बढ़ोतरी करने का प्रयास करें। बुरी आदतों का आज ही त्याग कर दें, नहीं पांडे जी की तरह बेलन जगने का मौका मिल जाएगा। तब जीजा सोन पापड़ी क्यों नाई खात बात आज के जुग मा? दिवाली के त्योहार रहा, बरस बरस के त्योहार है, हमहन कुछ रस वाली मिठाई लइके चला होतेउ बजारे से तू, आय? रसगुल्ला ले आवतेउ, छेना ले आवतेउ, पेड़ा वेड़ा ले लेतेउ, का तू नौटंकी पेले? आजकल के लड़के बहुत खतरनाक हैं, ठीक है? उ तनिको दाँव देते नाई। अब तू हुआँ से बजारे सोन पापड़ी लइके चला आयो। हम भैया गलती वलती न लेब लइकन का, साफ सुथरा बात तुहें बताई देत बा। खुद तोहार बुद्धि विवेक कामे नाई करत, और ओकरे बाद नौटंकी इतना फैलाइबो। अब तब जीजा एक बात जान लियो, न ई त्योहार जाग गए अमावस के, अब साल भर तू बच के रहो। तब का घरा बेच दे तुहें खत्ती? रस वाली मिठाई खइहैं, ई मुँह में मसूरी के दाल। जवन हम्मे मिला, हम ओका सूंघा एक बार, जब कंफर्म होइ गया कि एकरे अंदर सोन पापड़ी है, तो बिना डिब्बा खोले एकदम सील पैक हम तुमको दिया है। ठीक है, इसमें हमारा कौनो गलती नहीं है। मिठाई देना रहता है, ये नहीं कहीं बताया गया है कि उसमें सोन पापड़ी नहीं होना चाहिए, ठीक है। हम अपना जौन काम था उसको कइ के पूरा किया हूँ। अब बिना मतलब की नौटंकी तुम मत करना बवंडली, नाहीं बहुत भारी बवाल होई आज। अब बवंडली जवन उनके व्यवस्था रहा, उनका बुद्धि विवेक काम किहिस तवन लइके आए। तुहैं नाई पसंद है का उनके मुड़वा पटाखा बहाइ देबो तू, हाँ? उ तो कहा छोट मोट पटाखा रहा, कहूँ सन वाला गोला होत तो आज निपट गए होते। हम जवाब दियत कुछ ना बनत यार, बात कही बतुआत है बिना मतलब के। लड़िकन का अपने तू संभाल नाई पउते, ऊपर से वनहिन के गलती निकारत हो। बताओ बेचारू के कम से कम चार अंगुर में बरवे उड़ि गए एकदम, हाँ? अब फिर कबो जामी उ? हमरे कनपटिया छोड़ के पूरे मुड़वा में एक्को बार नाई बा, तो का हम नाई जीत? इनके चारिन अंगुर खाली झरा है। अब बप्पा हम नाई कहन रहा लड़िकवन से कि इनके मूड़े पटाखा बहाए दियो। अब इन्हें होशियार नाई रहे चाही, जैसे गोला पटाखा के त्योहार होए तो बच के रहे के रहा इन्हें। अब एमहन हम का कह दी, लड़िकवन का मार डारी? एक तो हुआँ से सोन पपड़ी लइके चले है, और ऊपर से आपन रखवारी खुद नाई कर पाइन। अब हमार गलती वलती नाई है, एमहन का जाने रहो, जवन चोट चपेट लाग होए, कहो 10-5 रुपया खर्च करके दवाई ववाई कराइ दे, और कुछ न कर पाई। जीजा का सुन लियो ठीक से। पांड़े तुहूँ का यह में नाई करे चाही, ई तो साफ है साफ धोखा है लड़कन के साथे। जैसे लड़के इतना उम्मीद से, इतना मेहनत से डिब्बा खोलिन, तब वमहन वन्हे जब नाई उनके मन का चीज मिला, तब का करे वह रिसिहा पड़ गए होई, वही थोड़ बहुत अनवादी कइ दिया, तो तुहूँ का इतना नाई गरमाए चाही। अब ठंड धइ लियो, चलो बैठो पानी धानी पियो, और जौन थोड़ बहुत चोट चपेट लाग है, अब्बे डांडर का बुलाए के हम दवाई करवा देत है। धोखा वाला काम करहिन का नाई चाही जिंदगी में पांड़े। हम धोखा किहन है बहिन, मने तू घरा भर नास बनहि के, गाय गाय कहि के मेहरारू दइ दियो। हम ई नाई बतायो कि ओकरे सिंगियो है, दिना भर हम चार दफा कोंचत हियो। अब आए हैं हमार धोखा देखे, दुइनो जने तू निगाहे के सामने से दूर होइ जा। ना अब उठा के साइकिल फेंक देब खपड़ाई पर, पता नहीं का होइ जाए यहीं। अब जीजा, ई पुरान बात होइ गए। यका हमहू जानित है कि बहिनिया थोड़े हमार टेंचर मनावत है। मरकहियो है, मौके को मौके मार देत है दु चार झापड़। कई जने के यहू मारे रही, जब ओकरे मन का नाई रहे। तब यका कुल अब बर्दाश्त करे तोहर आदत पड़ गए होई, वकर चर्चा बार बार ना कीन करो। अबहीं नवा मामला देखो, जैसे अब यका ध्यान रख्यो आइंदा से कि जब कब्बो आयो तो सोन पापड़ी तो लइका अइबे न कियो, भले कुछ न लायो, हाथ झुलावा चला आयो, उ मंजूर है, लेकिन सोन पापड़ी बिल्कुल नहीं मंजूर है जीजा। चलो दवाई दरमत करा जाई तोहार, डॉक्टर घुंघरू आइ गए हुई, फोन किहे रहन, अब बहुत ढेर अब दुखी ना हो। जे बहुत भाग्यशाली आदमी होता है, तेकरे भाग में साली रहती है, सबके भाग में साली नहीं लिखी होती है। यह बात का तुम्हें भरपूर जलन रही है, तुम जलन रख रहे थे, तुम जलन के कारण ही काम किया है। जब तुम साफ है साफ देख रहे हो कि हम अपनी सढ़ुआइन के साथ आ रहा हूँ, तो तुम्हें ई रास्ता में उखुमज करे का जरूरत रही? काहे किहौ तू इतनी बड़ी उखुमज, बताओ हमें का? आय? भगवान तुम्हें बुद्धि विवेक ना दे, धस गए तोहार अकिल बुद्धि। रास्ता में साँड़ बहला हाँके तुम्हें का जरूरत पड़ी रही? काहे किहौ यह नियर? हमें साफ है साफ एकर जवाब दे दो, नाई तो यह गाँव में कतल फौजदारी होई। अब हम एका खत्ते छोड़ब नाई तुम्हें, कौनो कर्मे नाई छोड़ब, चाहे हमार घर द्वार कुल बिका जाए आज। पांड़े जी, एमहन केहू गलती नाई है, हमार तो रत्तियो भर नाई है भैया। ऊ सड़वा हमरे गैया के पाछे रहा, जाने वही पछवा पछवा ऊ चलत रहा, यही बीच में तू अपने सढ़ुआइन के लइके पहुँचो है। अब वह लालो लाल कपड़ा गोड़े से मूड़े तक पहिरे रही, वही से ऊ सड़वा गैया के छोड़ के तोहरे सढ़ुआइन का पिछुआइस है। जाने जब लाल कपड़ा न पहिरे होती तो ओकरे आँखी में न गड़त ऊ। उ सड़वा के अँखिया में गड़ के कपड़वा लालकना, यही से गैया छोड़ के वन्हे पछुआ लिहिस है। और जब तू इतनी किस्मत तेज रही और सढ़ुआइन पायो, तब सड़वा खदेरे तुहें दौड़े चाही कि तुहें भाग ठाड़ होए चाही? जैसे सढ़ुआइन तोहार तो बचैबो तो तुही करबो कि गाँव मनई तोहरे सढ़ुआइन का बचावे अइहैं? तू भाग ठाड़ भयो बीचे मा से, अब बेचारो भागत चली गई, न जानी कहाँ तक उन्हें खदेरे होई। यका कुल बतकुचनी छोड़ो, दौड़ के अपने सढ़ुआइन का बचावो, नाई अब्बे न जानी का होइ जाई दादा। पहले हम तुमसे निपटब, ठीक है? साँड़े बहला के जंगरे कौनो थाह होत है, कितना जांगर वनके हुए, हाँ? हमें बताओ, हुरपिया दिहिस गिरन रगड़ उठन हवई खड़ंजवा में, यहाँ देखते नहीं कितना चोट हमरे लाग है। पहले हम तुमसे निपटब, तोहार घर फूंकब, ओकरे बाद जाब सढ़ुआइन के पाछे। पांड़े जी, झंझटी तो गउँवे में रहिहैं भाई, इनके घरा कहूँ उठ के जाई नाई। अपने सढ़ुआइन का बचावा चाहत हो तो लपक के वन्हे जल्दी से बचाए लियो, नाहीं वनका काम 35 कर जाई अब्बे सड़वा। लौट के आओ तब चाहे घरा नाहीं गउँवे फूंक दियो, कौनो दिक्कत नाहीं बा, वहीं तो दौड़ो जल्दी। अरे पांड़े, ये बचकुचनी छोड़ के तू यन्हे ले चल के हरदी दूध पियाओ, इनके तेल वेल मालिश करो ना, इनका काम खतम हो चुका है। वहाँ भिखारीपुर बगियावा तक इन्हें खेदक लइके चला गए रहा सड़वा, उ तो कहो हमहूँ चिरौंजी भैया लौटा रहन, इन्हें कौनो कर्मे बचाए लिहन। जानो, ये बात बतकही बंद करब, ले चल के इन्हें कहूँ अलारो। ए चिरौंजी बाबा, यन्हे यहीं कहूँ लेटाए दियो, दवाई ववाई कराए दी, डॉक्टर बुलाए दे, कुल काम यहीं सजुआ के तब घरे लइके चलो। नाहीं घरा एक ठो हमरे मेहरारू बैठी है, कंटाइन, अब जैसा ही सुन पाई सका कुल, तैसे हमार जान लियो, यक्का हड्डी देही में दुरुस्त बची नाहीं। समझो कि नाहीं समझो? जबरदस्ती हमें नाहीं लियावे गए रहन ददाई, अब का करी राम, हम कहाँ चला जाई? तू यार कहूँ जाओ आओ ना पांड़े, हम 2-2.5 किलोमीटर से यन्हे उठाए लेके आई थे, हमार हालत खराब है, तू कुछ जल्दी जल्दी करो, लाओ खटिया वटिया कहूँ बिछाओ, डॉक्टर का लेके आओ, नाहीं तब अब्बे निपट जइहैं। अबहीं तू इतना डरात बाटे, निपट जइहैं तब तो तोहार कत्ल हो जाई गाँव में हियाँ। अरे रामू, जाओ जीजा, तू आई हमें जाने होई तो हम कब्बो ना आई तोरे साथे। तू बाहर ठाड़ भय सड़वा, हमार दुर्गत कर डारिस रस्तवा भर, का बताई, अरे राम हो। अरे उ सड़वा जर्सी रहा, हम देखेन सिंहिया रहबे न किहिस ओकरे, तब कैसे मार दिहिस तुहैं कबूतरा? तू यार पांड़े हव एकदम बहुचटाई मनई, मने साँड़े का कुछ हियरे के रहत है, सींग हुए चाहे ना हुए, और बहुत कुछ कह सकत है साँड़ बहेला। तू जल्दी खटिया गोनरी कुछ बिछाओ, नौटंकी न बतुआओ, ना हमरे लागत बा पितकुआ। अब भारी बवाल होए लिखत है कुछ यहाँ। एक काम करो पलई बाबा, हमरे मोहरा खटिया परी है, तत्काल ले चलो लेटाओ, हम हरदी दूध गरम करवाई थे। हाँ बाबू, तोहरन लोग कुछ मदद करो, हमार तो हथवा गोड़वा लागत है ठंड होइ गए, हिम्मतिया नाहीं परत कुछ करे के राम।